हम महाराज ले आप दिन तरी की। हाँ, तेरी ओझा की ऐसी की तैसी। तो खेल, खेल बे। आय। कहत ही। का बाटे? तनी अपने अम्मा के सहेज दे, अगर हम ससुरारी जावा करे तो हमका कहो, नेनुआ और लौकी बांध के ना देकर, हम बता दे पहले। का भा, दई दिही तो? हाँ, रास्ता में सब पूछत हन, कहाँ लौटा, जब बताई ससुरारी, कहत हन, कहो, ये लावे करे है। वो लावे ना, साग सब्जी खरीद के लउबो ना करता, जब ना देना त खाया करे रे फिर। हाँ, कोहड़ा सोहड़ा बना कर बता दिया, लाद दे दे, यहाँ बता दिया, लावत शर्म लागे, सब देखत है ना, जान दिया, स्टार आदमी थोड़ा। हाँ, स्टार आदमी है, जेबी में 1 रुपया ना, बस तू स्टारे ले घूम दे तू। तो बहुत बेकार ये है ततई। कहाँ तुहिन बहुत नीक हा? हाँ, बिना नीके तो देखे बियाह कइलू हमसे। तू तो नीक रहे तब बियाह करा का, वैसे कइले हा का? मुँह कैसे रहा, जा एड़ी रगड़ ला, एड़ी साफ हो जाए। तू आपे देखा पहले, ढेर के बोला ना करा, समझे कि नहीं? चलिए है। चलता हो घूमे। कहाँ? एस तो यार, यही गर्मी में जानता है, नेवता बहुत भर दरान रहा यार, हमका लागत पूरी से पेट गरम हो गया है। गरम हो गया है? हाँ, चलते सूरज हियाँ से यार, तनी नमक झरावे। चला घूम, ये का करबे करब, हियाँ बैठा ही। आओ, चला जाए। अच्छा कहो, तू सूरज मेहरारू के देखे है? नहीं तो। ना देखे? हाँ। ए, हुआँ जयमालो पे रहे ना का? ना, भाग ना आया यार, गाड़ी आवत रही, हम भाग गए, हम कहे भाई के रुके रात में। अगर ओकर मेहरारू तू देख लेबे ना, हाँ। तोहरे पैरे के तरे से जमीन खिसक जाए, इतना नीक ही है वो। जमीन खिसक जाए? और का? तो का मतलब, ओकरे घरे जाए के मरे के थोड़ी हमका जमीन खिसक जाए तो? अरे, हियाँ हुए? हाँ। मतलब देखे में बहुत नीक ही है यार। माँ कहे मतलब ई है जमीन उमीन खिसक जाए तो कहावत आए ना। नीक ही है? हाँ, बहुत नीक ही है देखे में। चला देख लेते हैं कितना नीक ही है फिर। चला। कहो भाई करा। हाँ। भौजी कहाँ है? ये बताओ, काम तोहका कैसी है? हमका नमक झरावे के रहा है। हाँ, तो नमक हम झारी, तोरे भौजी नाहीं। अरे, हम सुने रहे भौजी के बगल के बैठी रहती, मंतरवा ज्यादा काम करत है। सुने सही है, तनी तुनी फर्क पड़त बस। बुला ले फिर। अरे, बुलावत ही यार, अब आया हा तो कम से कम चाय पानी पी ले। ठीक है, अरे, तो बुलाए ला, बता दे तो बनावे। कहाँ गओ? जल्दी आवा। तू यार फिर बीच में ना बोला करा। भैया, चाहिए पिए के मन कहता है, ना कहता है। सुनाता है? सुनाई ना? यार, तू फालतू की यार कहा तू। भौजी, भौजी। का भा? अरे, वो कहा थे तनी दुई कप चाय बना दे तू। चीनी ना बा। गुड़े के बना दे। ठीक बा। पिए से मतलब चाहे गुड़े के, चाहे चीनी के। यार, शायद कमहिया कम चलती है ना। हमका तो अपन हाजमा सही करे के है ना। कबे? हाँ? तो गुड़े के चाय ना पीते, एक दिन घरे झगड़ा कर लेन रहे। अच्छा। ले झारा कहो। ले नमकवा। यार, ये कहा तहा तोहका झारे का, तू देता है नमक। अरे, हमका झारा ना। अच्छा, तुहू का नमकवा साथे साथ। हाँ। हाँ, तो यस कहा। मुना दक्षिण के है, पूरब का एक झारा। अरे यार, दक्षिण नवा पूर्व आई। तू का झांकता है? ए, ये भैया, जौन धोतिया के पर्दो लगाए है, कहा था, ये का घरन बनाए हुए है ना, धोतिया के पर्दो है ये? हाँ, घरन बना है, लेकिन एकर सही बंद ना होता है, बस बंद हो गया। अब झांके ना, बता देते हैं। ओए, दुहाई हो नमक महाराज की, तोहका इनके चाय आइए, चाय पी ले पहले तो। यार, मंतर बीचे में रुकवाए देत है। अब आइए चाय। ये है भौजी के हमका लागत बहुत तेज चलत है। का? हथवा देखा, बहुत जल्दी बनाई चाहिए। दिमाग सही से कहीं बोले। एकदम ठिकाने बा, दिमाग एडजस्ट हो गया पूरा, जान ले। ओका बे चाय पियावत है, दुनिया कानून करता है। यार, भौजी के मेहंदिया बड़ा जामत है यार। एक काम करा, तू अंदर जा। चला, इहाँ, इहाँ मुँह बनाए। देखत है, कितना शांत बैठा बाटे। भैया, हम बोलबे करी तो बस जान ले, और कुछ नहीं। भौजी के हाथे बहुत मीठ चाय है यार, चीनी क्या है ये नहीं ना यार। गुड़े के आ यार, तोहका जब ये नहीं पता है तो का पता रहे? यह नमकीनिया आवत जान ला और मजा आवत। अरे यार, नमकीन के बात छोड़ा, चाय पे यहाँ का गिलास ले जा, घर में पहुँचाए के आओ। यार, तुरंत जाते भैया, आपके आगे हमरे सर आँखों। ओ भौजी। का भा? कैसन घास पीटत या तू? का करी, अब भैंस गोरू जियाई तो पीटे के पड़बे करे। अइया, अंगुरिया मार ली। ला सोहराई दी। नाई, रहा दे। तू इतना नीक चेहरा ले या, इतना नीक हाथ गोड़, तू घास पीटत या। का करी फिर? तोरे भैया का करत बाटे? अबे वो तो मंतर मारता है वही। और जानू ना पाना है, घास की जगह ना तू इनका पीट देंगे यही लाए। अरे भैया भेजे हैं भौजी। चला तब ठीक बा, नाई तो अपने मन से आए होते ना तो फिर वो खूनबो करते मुंगरी लाए। अरे वो खुदे कहें जा भौजी के ले ले, ऊ मतलब भौजी के दे दे गिलास। अच्छा चला ठीक बा, रख दे। हाँ। अच्छा भौजी। हाँ। गजब, लेकिन तू जमाए यह गाँव में, तोहार चर्चा बहुत चलता है शायद। ई सब बात अपने भैया के लगे तक ना पहुँचाया, नहीं दुआरे ना आवे देंगे तोहका, यो जान ले है। पिछवारे तो आवे देंगे। अब पता ना, पिछवारे कोने के, गड़ही इतनी बड़ी के बाद देखात ना आवे तोहका। या हे जौन भैंसे खुंटवा है, हाँ। इम रस्सी बांध दो, ओकरे फेंक दो, हम चला जाई नारा में हिला जात है। अच्छा, ता मजाक करे वाली आदत जाए ना। का करे भौजी, यह जिंदगी या। अब मजाक ना, तोका सही बतावत है। अगर हमका तू ऐसे बांधे रहू रस्सुआ ना, वही तोका का कहती आइसक्रीम लाइके देबे। सही में? हाँ, गर्मी देखत ये जवन पड़त यह है। हाँ, गर्मी तो पड़त बा। तेरे भैया हमका आइसक्रीम लाइके देते ना है। ए, तोका हम लेके आऊ बर्फ का गोला जो रहत है। ठीक बा। वो चूहके में बड़ा मजा आवत है। ठीक बा फिर। भाई। कहो। हाँ? उ यार गवा गिलासा धरे अबे आए ना, ना? हाँ, पता ना का करे। तनी पकड़त बताई। भौजी, मलदाहे का आम खाबू? अखिलेश! ले भौजी। ले भौजी। का हो? हाँ भैया। अरे यार, अगवा जाए दाई दे होत्या। भैया, शर्म लागत है, इतना नीक मेहरारू हुआँ जाब हमका ना उचित है। धन्यवाद यार, तुहूँ के चला जाए चाही आगे, हुआँ दई दिया, इस तरह थोड़ी होत है। भैया, जानता हम गाँव के इज्जतदार और संस्कारी लड़का है बहुत। अच्छा, अब हियाँ से बोला, अब सुनती न रही हुई, इसे इतना टाइम लाग। हाँ, यह तो बतिया रहा, अब वहीं आए तो ले नहीं देखा। हाँ, सही है, चला ठीक है। चला भाई, कोर ओर हम बुलाए दे भैया, जानता है, हम काम पूरा करब आपके घरे के। कहो, कहता यार, उनके सामने जाए में शर्मात है, अब कैसे कोरो बुलाए देबे? यार भैया, तू लिए के भी है तो हमारे भाई खुल जाए। अच्छा। और का भैया, जानते हैं, साथे रहबत भाई पूरा खुले। चला ठीक है, अब। लावा है मोरे यार। का करत रहेन हो? अरे यार, नहु बतावा, इतना शर्मीला इंसान हुआ, कहाँ दिवाली के पीछे से इस तरह करता है भौजी? गिलसवा ले ले आ, तो वो सुनी है। अबे यार भैया, शर्म लागत है, दूसरी बात जानता है, हम गाँव भर में सबसे संस्कारी लड़का ही। अब पता चला जाए हुआ कुछ कहो दे, खाल ऊँच काम होइए तो। खाल ऊँच कहत हन का? हाँ। कि ऊँच नीच कहत हन? अच्छा, होइए। बोले के सहूर नहीं है। अच्छा, मंतरवा केतना तक पहुँचे रहे हैं? अरे, पहुँचा रहे, छठाए तक पहुँचा रहे हैं। कम से कम नौ मंतर तो मरबे करबे। नौ ना यार, सात ही मारा जात। नहीं, नौ मार दे जल्दी, आराम है, मारा जल्दी। यार। ई बतावा। हाँ? यार, तनी तनी एहमा कुछ बीमारी मिलती है हमका। का बा? ओझाई करथे का? आए यार, तू आज समझे? अब हम तो अबहीं जानते ही। तू अबहीं जानता, हम बहुत दिन से करते ही, क्यों पता ना है ना ई बात, बस ई तो अब जान लाबे तक इनका ना बताए रहे, हमके मान ला डराई जाए तो। कहाँ के आऊ देखा? अरे यार, असल में हमका मिलता है एहमा चुड़ैल। एगा रहन कतौ का? ए यार, तब हमार पेटवा ना बंद आता है का? अब पता ना, उहे पकड़े हुए, हमका लगा जौन खात ना, सब उहे हजम करती है। हाँ, लेकिन हम झार देत ही, सही होइ जाए। चला ठीक है, झार दे, उहो ठीक कइ दे। दोहाई ओ लाल बाबा की तोहका भेंट चढ़ाई एक पुड़िया गांजा की इनकई पेट आराम होइ जाए, चाहे पेट में जाए और ओकरे बाद लीकेज और सीढ़न से छुटकारा दिलाए। ना जा, ना जा, ना जा। का भा बे? यार, हमका लागत है चुड़ैलवा हमरे अंदर आवत है का? तोहार दिमाग खराब है का यार? दिमाग ना, हमका लागत है तू हमरे ऊपर ठेलत है तू। ठेलत ना, ना यार, इनका आराम दिलाए देत ही, अगर ना आराम होए तो फिर लिया चला आया। हम तो लखत ही आवे के। का मतलब? देखावे। हाँ, तो ठीक से बोले, बताई देत ही, कौनो ऊंच नीच न करा काम। ई नहीं तो हम तो खाल ऊंच करवाइए हैं। यार, इनका भाई लिया जा। तू यार बहुत सही इंसान हमका लागत है, लेकिन ये कहता हम सभ्य ही गांव भरे में। इज्जत है भैया। के कहे? हमारे। अच्छा। ले। जैसे ना आराम होत फिर आओ। हाँ, बिल्कुल आया यार। चलो। हाँ, हाँ। कहो, 10 मिनट तो होई गए, तोका आराम होई गयो है अब? आराम ना यार, हमका लागत फर्जी झारत का। फर्जी ना बतावत है, झटका हमरे ऊपर मारी बतावत है। झटका ना यार, ना हमार पेट झरता है, ना पिराता है। अब वो बतावत है तोरे ऊपर चुड़ैल है कौनो। तो यार का करे हुआँ गए रहा फिर तू? ये तो हम तीसरे चौथे वैसे जात रहे थे। तीसरे चौथे हुआँ का करे जात है बे? अरे यही बहाने उनके मेहरारू से जाइत मिला यार। मतलब तोहार कुछ पेट वोट ना पिराता है? कुछ ना है। वो गिलास बहाना दे, वो चला गए अंदर ना। हाँ। बतलाने कुछ देर। अच्छा। हाँ, बस का थी बोलवइया रहे यार, लगी यार, तब हमने कहा था अखिलेश, यार डर के मारा भाई ये हुआँ गिलास देख एक्टिंग कर लेन बच गए। तब तो यार वो कहे गिलास ये कह देता है, हमका विश्वास ना भा यार, वह हम कही इतना हरामी आदमी बोले वाला कैसे बताओ शांति से खड़ा रही है। अब चुप रहा, अब जान ला सब नजर, हम संस्कारी है, संस्कारी रहा देख रहा हमको। चला ठीक है भाई, चला हम चलते ही। चला ठीक है, जा अपने घरे, हम चले। आला मिठाई, चुरा के आया डिब्बा खोला था। जा खाना लेके आवा। जा ले ले, निकाल के खाई लिया। तब हो जेल के कैदी खाना निकाल के स्वयं खात है। ई बतावा, कौनो किताब में लिखा है कि तोरे बिना खाना माइन बनाई, लऊ के आई, तोका माइन खवउबो करी? हिंदुस्तान के कोने कोने में हर इंसान के पता है, सरकार का खाना कैदन खियावत है। ऊ मतलब कैदी खाना सरकार खियावत है। मतलब हम तोका कैद करे ही, हैं? एहम कोनो पूछे वाली बात यह है, कहे वाली बात यह है? बहुत ज्यादा न बना करा, तू हमरे कैद में हइये या बतावत है। ऐ ल्या, तोहरे कैद में ना है ना, तो हम पड़ोसिन के कैद में यही ना। और का, हाँ तो हइये का, तब घूमता हमेशा। चली यह बतावत यह। जा ले ला, खाए ला निकाल। चली जाओ ना, ऐसे नहीं एक हाथ मारब खिड़की तोड़ के चली जाबो, वो कहती। लोहे खिड़किया ना निकल पाओ। हाँ, लोहे खिड़किया तो लोहे के हाथ आ, जान ले। तउआ जिन ढेर के जात ही ले आई। जाए के ले आई कह के। A few moments later. और लियाई दे। गढ़ चलला। हाँ, अब भाई बहलाई खोद पता चला, जीभ निकल गया है। इतने तो खवाई थई ना। हाँ, ये कोहरे वाला इनका है और कोनो काम धाम तो है ना। और कौन काम है रहा था? भाई साहब। हाँ भैया। ये नहीं तनी देख ले तो जौन चुड़ैली रही, हमको लगता अटैक कर दी ना, बहुत उल्टा सीधा बोलत है। उल्टा सीधा बोलता है? हाँ। चल बे। यह देखा था? ये कैसे यार? अब पता ना। चल बे देख। यार, लेकिन हम तोहरे ऊपर से हटाए रहे, कैसे इनके ऊपर चली गए? अब पता ना कैसे चला गाँव, चला जल्दी देखा। रुक जा, तनी कोरो बाले देता। अरे थमी रहा, पहले उ बीमार है तो ओका कोयरवा ही लाग गया। चला देखी हुई बगिया में, चला। चल बे देख, हम बालत ही। बहाना पाई गया। अरे यार, उल्टा सीधा बहुत बोलता है। अरे हियाँ बलबे त हुआँ देखी है के का? हम बालत ही। तोहका बालइ के नाई ना महाराज, चला। कहाँ? अरे हाँ, चला। बगीवा मा। ना जाब। चला, अच्छा। का सो? हाँ? यार, पदनवा लोन लाया है तू? अरे, कहे तो उसी हम कपूर, ऊ लोहबान। क्या मारा यार, पदनवा लोन लागत है। देख के देखा। लोहबान आटा है। अच्छा। हियाँ आराम ना मिले हमका। ताऊ कहाँ आराम मिले? तोरे घरे। का इनके कमरवा में जाबे का? यार, एकर दिमाग ज्यादा खराब होइ गया है। देख बे। अरे यार, तनी ढंग से बोला। देखा, फेंका जल्दी। कहो, लवंगिया तो लउबे नाहीं भया यार। वैसे देख ले। चला, ये कढ़ैये चढ़ाइ देत ही। महुआ के ढोपनी लइ ले। यार, ज्यादा बोलता है ना। जा हो भिंडी महारानी, देख तो इनकई कहाँ बाटी नानी। अच्छा, अच्छा। कहो। हाँ? एहमा तो बहुत गहरी बीमारी है यार। लगभग कै फीट है? अरे फीट ना है यार, मतलब एहमा जान ला चार थान है। अच्छा समझिए, एहमा होए निकुरक झुमका होए, माथ बेदी होए, पायल होए, गटई खार होए ना। यार हम गहना क बात नहीं करते ही। हाँ। चार थान का मतलब आ बीमारी है एहमा तगड़ी। अच्छा। और एहमा जौन अकाल मृत्यु है। देखा फिर सही करा। सही तो कई देब यार, लेकिन डेर लागत यह है। सही करा ना भाई, करे जब तुहिन डेराबे। या भिंडी महारानी, देखा इनके नानी के। का भाई, का यार? हमका ठिकाता है भाई कराई। टेंशन न ला, सही करता ही यार। धीरे धीरे आए भिंडी रानी तोर दुआरिया। तोर हमें हंसे बदलाब हो बिदारिया। फालतू के बकतही करबे तो भाई लागम मारे ही सरौतवा से। अब मिले आराम। तू का करे हियाँ आया? तू इनका देखे चली आए, तू कब से बड़को ओझा बन गया? मतलब दुनिया का हम देखी थे, तू हमका देखे आए बाटू। का करिए जे तो सहूरे बा, कोई आदत छोड़ के चला आया, कैसे बाली तोका हम? देख बे ओझा, ये ला कौन सही हो गया, बाएं वाला पियाता है बे। देखत ही। भाई करे? हाँ। भौजी से हमको लगता है का आराम मिलत है अब। हाँ। बगली बैठा के इसे मंत्र पढ़ा करा, चला। कैसे होता है? यार गुरु उस्ताद, इतनी के जून के अखिलेश के डील पर से बिल्कुल पूरा साफ होइ जाए क्या महाराज? अगर एक्कौ बीमारी रहि गए तो हाँ, 12 मौजा पानी पियाउब तोहका, ठीक है। जल्दी दे। अरे देखत ही। दे जल्दी हमका। रोक तो, नींबू काटी तो बताई। का मांगत है भाई, जरा पहले। का मांगत है? देना बहाना। अरे नींबुआ देत तो वही यार, एक नींबू काटी तो बताई। ले आ पाई देना। हट! होश में रहा, देना देता ही, बताई देता ही। दे जाओ, आराम मिलती है। देख तो पूछत आराम होइए कि नाहीं। आराम भग ना कुछ हो? नाहीं, अबे पिरात है थोड़ थोड़। हाँ, यही सैरिया म लाग गया है। धीरे माई आवत बाड़ू, ना जोर से, बराबर से। आराम दिया माता। हाँ, ये तनी के जून के जान ले, हम तोसी हाथ गोड़ जोड़ के विनती करत ही महतारी, बराबर से होइ जाए आराम। इधर आ, इधर आ, आराम हो। तो हो के हो लाभ। देखा तो पूछा सही होइ गया। अब सही भा हो। अब दांत पिराए लाग। बे, बियाह मीठा चोरा चोरा खाबे, दांत ना पिराए, मकोड़ा लाग है दांते में। रुक तो, एक आधा नींबुआ और गारी बताई। एकर रहे दे भाई, करे। काहे का? एकर रहे दे, हम दाली में गार के खाब। अजीब आदमी आ, हियाँ देना कमी पड़ती है, तू दाली बरे रखत हा। जल्दी देख बे, नहीं मार दे, फाट जाबे, ही लगते सब ओझा ओझी निकल जाए तो है आज। एक काम करा भाई, इनका लिया जा, हम सही ना कह पाऊ। सही कह दे भाई, करे। चला जाए हो। हट, के है बे तै? बैठ। अरे तो इस तरह ना मानी है ना, तब वहीं जान ला जबान काटे के पड़े। ऐसन करा, तनी जल्दी इनका आराम कर जाओ रवा, हम कोर बाले भी नहीं लखत ही। जा, जा, तू ही ना आई गया, तब आरामो ना होता है। होता है, होता है। 5 मिनट खातिर आराम कर, इनका घरे पहुँचाई दी भाई। एक जबान काटे के पड़े। भाई करा? हाँ। एक जबान काटे तो खनवा कैसे खाई? अरे यार, उ जबान हम नहीं कहत ही। तो? जबान काटे में लागत बच। ये बच हम ना जाने, जोन है हम ठीक करा। चला, कई देता ही, देखित कौनो लकड़ी, बस आम एक लकड़ी पाए ही, बस ये। रुक, गोड़े के नीचे से काटू तो कटे। शांत से बैठा रहे, ऐंठे ना, बता देता ही। जा महाराज ले आप जनऊ। तरी की। भाग दूर ओझा की ऐसी की तैसी। तो खेल, खेल बे। आय। का बा, फेंके सही न होए का? आराम होइ गयो, पूछा। आराम भा हो? ओझा, का दी घरे देखे होते तो ओका आराम मिल जात, हियाँ हमका लात ना मिले। अरे मिला होए यार, इतना तगड़ा बांधे यार। पकड़े है बात। देखिए, सही कहत ही। लिया जा भाई, लिया जा घरे, देखब एक आध दिन तो फिर बताऊ। चलो ठीक है, आओ चला बहिन, कल फिर आया। हियाँ से खसक्या जिन, बताइ देत ही, जे आज तोहका हम जान ला 2-3 दिन बिना बांध के ही धरत ही। आराम मिला बे? अब मूर्ति खराब का ना, एक हाथ मार के सही होइ गया बे। का भा? सुना तो देखावे कोई घरे हुए, 1 घंटा बैठ देखा हुआ, ओकरे बाद हमका लिए है बगिया में देखवा बता। अरे जब उहे लिए चला, हम का करी? बता देते, यहीं देखा जाता नहीं कि थोड़ा एक्टिंग कर लेते, यहीं आराम मिले। अब लिया के चला ही। आओ चला, कहे तो वहाँ कल फिर आइए या? कल फिर आइए, बताओ, आए रहे यहीं हुआ का थी, तहीं कौनो हिंट मार के बैठे रहती। अब चली गई, का करी? चला कल फिर आइए देखावे ने। ये सहुरे बताया का थी बहुत सुंदर ही है, सुंदर ही है तो का थी रोके के बहाना कुछ करे के चाही। चला। तो बड़ी सनकावत है हमारे।